अरे का भवा, वजन आहे का तोका बरे? ओजन नाहीं, जे टांग ला, बेगियो ले, डब्बी डब्बा बाटे। ऐसी भारी तू ही नहीं है, हम तोका लाद के लेके नहीं आए हैं। ले पकड़ा। दे। धर ले। केतनी ली ले है मिठाइया? आधा किलो लाइन पाए है। आ तो 1 किलो कह रहे हैं। हाँ, तो कह रहे बहुत भीड़ रही, दे नहीं पावत रहनू। चला। आ, चला। हाँ। इनका जितना कहा उतना ना लेके आई हैं। आज एक दिन इनका नाहीं पता है, कौन निकाह चला गा, इनका मालूम नाहीं है कि जौन राखी बांधे जाए के आए हमका। चली देखी तो कहाँ बाटे ने। अरे यार, आज छुट्टी है हमरे कामे का, आज राखी बाटे, का करी अब? अरे यार, एक बात ध्यान नहीं आए, ये पहले आई हो ध्यान, तो राखी बेच ले हो कम से कम 800-900 रुपये का। का बताई? आज राखी है तो आज इनका पता नहीं है कहाँ गा हैं। केहू दुआरे जाए के बैठा होइहैं, अगवारे पिछवारे पैसे देख डर के मारा, पता ना है कहाँ। आज कल लवने देखातो ना आए हैं। हियाँ का करता है तू? काम करते हैं। आ, कौन कमो करता है? का चाहत या हम साल के 12 महीने कमो करते रही? तोहका हम एका नहीं कहते कि साल के 12 महीने कमोए करत रहा, कम से कम दुआरे मुआरे रहवा करा। अच्छा, ढेर चचरा जिन, कमो का है बतावा? कमो का तोहका पता नहीं, आज राखी अटे। तो राखी है तो का करी? चलबे ना का लियाए के? अपन चली जा। आपन का उसे चली जाई, का सामानो कोनो चीज ना लाया है। जा, जेब में 500 रुपया है, जा चली जाओ लेके। 500 रुपया में का होई? काहे? चला पहले घरे तोका बताई हम। चला। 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 पैसे बरे आ रहे हैं, ये किधर बरे नहीं आ रहे। कस हो? हाँ। ई बताओ, माई कहाँ गया है यार? देखात ना है, बड़ा जोर भूख लाग गया यार, खाना मान लेवइया रहे। माई गया राखी बांधा है। का माई राखी बांधे चली गई? हाँ। अरे यार, अबे ढेर समय रही यार, दोपहरवा तक जाती, संझवा तक यार। अब चली गई तो का करबे अब? अरे यार, बड़ा भला बताओ यार, खाना वाना बनाए बाटिन कि ना? पूरी सब्जी बना के रखे हैं। अच्छा, खाना वाना बनाए के गए हैं? हाँ। चला ठीक है यार, भूख लाग रही, चलते हैं यार खाए। अच्छा, ई बतावा यार। हाँ। अबे तक यार दीदी ना आइन का यार रखिया बांधे? अबे ना आइन, देखा कब आवत हैं। अरे यार, अबे उबे ना भइन यार, हर एक दइये तो यार सबेरवे आ जात रहिन। वो तो हमहू सोच रही सबेरवे आ जात रहिन। यार, इतना टाइम हो गया, अबे उबे ना भइन। चला ठीक है, हमका कुछ काम है, हम तई कैली आवत ही। ठीक है, कैले। अच्छा, ई बताओ, बोझैया सार कहाँ का बाटे? बोझैया सबेरवा गवा गाड़ी लइके पता ना कहाँ। अरे यार, ओकर लिया जाए के रहा, हमका मान धातम कुछ काम रहा न यार, उ साला पता है ना बा, पता नहीं कहाँ चला गया। चला ठीक है, हम आप कुछ काम है, हम कैली तो फिर आवत है, ठीक? ठीक है, जा कर। हाँ। अरे अबू, कहाँ रह गयो घरा में? आवत है, समय नहीं लगत का रखत उठावत धरत? तो चला। चला, आ ये कपड़ा पहन के चलबे। का भा हई? आ, जा दूसर पहन ले ना, हमार भाईवन का कहिहैं? का भाईवन कहाँ बहुत नीक पहन के आवत हैं, गंदा गंदा पहन के आवत हैं। आ, गंदा गंदा पहन के आवत, कम से कम तू नीक के तो पहन के चला। अच्छा। जा घर में पहन के आवा। तो आ भाईवा सुना दिन तो चचराई गयो। जा चोमर के पहन के आया, कई दिन ना एक बार की। अरे जाते हैं। हाँ, जा पहन के आओ तुरंत। चला हम आवत हैं। और साइकिल लेके आ, पैदल थोड़ा चलबे। चला, कम से कम दूसरे की कुर्सी तो मिली गई ना। दीदी हरे आवत रहिन, कहती न अबे तक कुर्सी ना ले पाया। अब हम कमाई धमाई थइये ना करी का, कहाँ से कुर्सी खरीदी। चला, मांग के मिल गया है। हमरे भाई खरा पता ना कहाँ गए, कहेन कुछ काम आए, आवत है अबे वो ना भैन। चला, कुर्सी के व्यवस्था होइ गया है, कुर्सी धइ दी, त देख ली कुछ और देखी, होइ सके दीदी हरे आइन गे होए। ए, कहा तई, रुका, ये बैग तक ले लेते हैं। ए, का लादे है जो ले ली? ए, कपड़ा रखे ही, ले, ले ले, नहीं, बांध ले। अरे, का भरे यहाँ तू? आ, कपड़ा आटा, ए, ऐसे रख ले, ऐसे ना, अगवा टांग ले। का हुआ, रहे विचार में है का? आ, नैहरे जाते दो चार दिन रहम न का? या देखा, माई क्या, हुआ जाते यहाँ रहा है, यहाँ हम अकेले पोप खा। आ, बने खा ले का दू दिन में? ना, हम जाबे न करबे, जा। नहीं चला, ला ऐसे टांग लगवा वहीं ठाई। हाँ, ला टांग ला तनी के वहीं अगवा। अच्छा, ई बतावा, 2 दिन ज्यादा रहू जिन। हाँ, ठीक है, 2 दिन के ज्यादा ना रहबा। का भरे है माँ? ला, कपड़ा तो है, और का है? छोड़ा। अरे, का भरे ठीक से है? पकड़ा। का भरे है माँ? कपड़ा आता है के, और का है? अरे, ये बर्तना वजन है, का भरे, देखी तो। या देखा, अचार भरे हैं। हाँ, माई खातिर ले चलने, नहीं कहीं बिटिया अचरवा नहीं ले आऊ तनी के। अरे तो हम माई का दे देथिन जो मार फाट पर थी है। अरे माई का देती नहीं का, ऐसे जिन कहा, चला। नहीं, चला अच्छा जब ले आ तो। हाँ, चला। तो हाँ, यहाँ कहते नहीं, बरमासो पूजा माने, आ घर वाला लाए। चला, तोहरा नाम होए लाई चलता है, दूसरे के ना होए। हाँ, नाम लग चाटब। आवत तो बाटे न बा, आवा ले। कस हो? हाँ। यार, कम कम भैंसिया के तई कोयर डाल दे होता है यार, लखत यहाँ, तू कम कम बैठा, हम गए रहे कुछ काम से। अरे यार, बैठे थोड़े ना आए, गए पानी उनी पियाए के आए। पानी पियाए का, कोयरो डाल दे होता, कम कम बेचारी लखत जाए। हम कुर्सी उर्सी गए लेके आए और तू हियाँ फालतू में ऐसे खाली बैठा। चला भाई, जा कोयर डाल आओ बोल। हाँ, चला डाल जिन, अबे जा तुरंत डावा। ठीक है, जा। और सुना, अबे दीदी रे ना आइन का? अबे ना आइन। अरे यार, बड़ा टाइम लागत है। चला ठीक है, जा। जा तो। अरे यार, अब का करा जाए, जाए दे, आवत होइहैं। अब। ए, कहते बैठाए चला ना। आए, कहाँ बैठबू? आए ही बैठाए ले, अगवा टांग ले का। ए तो भारी है, अगवा टांग के चल लेबे, पर चला ठीक है, हम ले लेते हैं हथवा में जौन है। हाँ, लग बैठू। हाँ, चलो ठीक है। हाँ, नहीं सोचा चला हम ले। बैठा? हाँ, चला। तो अरे, लाई चलते हैं। अरे, तो बोरा से बैठी है। हाँ, चला। ये तो टायर दब जाता है हमारा। टायर दब जाता है। देखे, बनाए के लाइक चले जाओ। अरे, ना, इतना वजन यहाँ, टायरवा धंस जात बा हमार। हाँ। कहा तई? हाँ। बजरिया आ गया है, जा जाओ ना, सामानवा ले ले। ठीक है, फिर यहीं रहा, तो हम लेते आवत है बजरिया से। ठीक है, हम ही बाटे, लखा देने साइकिलियो के उठा ले बजरी जाए। बड़ी भीड़ यहाँ है। हाँ, साइकिलियो को उठा ले जाए। ये खरीद का साइकिल है? हाँ, ये खड़े कर दे, जाओ ना, हम लखत है, तू जा लेके आवा जल्दी से। चार ठी राखी ले ले, 1 किलो मिठाई ले ले। अरे नाही, मान ला बदरी हुआ, कहाँ भगबू तू लुकाए बरे? हम जाते ले साइकिलिए। जा फिर। चार ठी राखी ले ले, 1 किलो मिठाई। अच्छा। हाँ, इतनी देरी होई, का निका करे लागन, पानी लागत है कि बरसा लागत, भीजू जाबे हम। इना जल्दी खरीद के चला आई। इतनी देरी करे का लागे? अरे तो भीड़ लगी रही बहुत ना। देखा था मौसमो लागत है, हाँ, बरसे लागे हाँ, ले सामानो ले चला। हाँ, ऐसे अगवा ही टांग लेते हैं। अबे बेगिया ले ही, अब उहो कैसी ले? अरे का भाव वजन आहे का तो कब रे? वजन नहीं, जे टांग ला बेगियो ले, डब्बी डब्बा बाटे। ऐसी भारी तू ही नहीं है, हम तो लात लगी नहीं आए हैं। ले पकड़ा। दे। ले आ ले। केतनी ली ले है मिठाइया? आधा किलो लाइन पाए है। आ तो 1 किलो कह रहे हैं। हाँ तो कह रहे बहुत भीड़ रही, दे नहीं पावत रहनू। चला। आ, चला। हाँ। इनका जितना कहा उतना ना लेके आई हैं। भगवान तुहू मारे यहाँ ही राखी के दिन मारे यहाँ एकदम गोड़ देहे यहाँ। कस यार मेहमान कहाँ? कस हो, जय राम। जय राम, जय राम। कहाँ बरिसिया में भीज चला आवत हा? अरे तो का करी अब? अरे यार, कल ओल चला आवते, आज भीजत चला आवत है, लेकिन राखी आज है, कल अउबे? अरे यार, तब का भा, कल आके बांध देते। अब कहाँ गई दीदी, दीदी का ना लिया आया? दीदी हुई गिर परे ही नहीं यार, आवत रही। लौट गई। हाँ। अरे यार, लिया का आवत रहन, तब कैसे होए, उनका लिया ही नहीं आया, के रखिया बांधे? अरे तो हम ही बांध दे तो रखिए ना। मिठाइया उठाइया ले आया हो? और का? हाँ यार, मिठाई बढ़िया वाली मिठाई है ना? और बढ़िया मिठाई है। चला ठीक है, कहा तही। हाँ। गड़िया काहे ना लेके आया यार तू? अरे इतनी बारिश होती है, कहाँ निकाले गड़िया? अरे यार, नई गाड़ी है, तो एका मतलब थोड़को हुआ यार, इतना जोर बारिश होती है, गाड़ी से आए होता है, बढ़िया एकदम कब्बे पहुँच कीचड़ लग जाता है यार। चला ठीक है। चला, अब का खड़ा रही का, घर में चलबे? नहीं, आवा, चला, चला, चला। तो का कहत रहे जल्दी चला, पानी बरसे लग कि नहीं? अरे तू दऊ देख लू, चलू हूँ। दऊ देखे जब कहे बाजार में ढेर देर जी लगाया, हुआं ढेर देर ही अरे तो का करी, ये तो बूढ़ा आई तो। चला अब तक हम धीमाई गवा तनिक पानी। अरे पहुँच गऊ, जल्दी चला ना भीज जाबू। हाँ चला, ऐसे रख दे मड़हिया में। अरे एकले चला, नहीं भीज जाए। हाँ ओकर भूलिन गए भाई, सब भीज जाए, मचरो चलो पानी चला जाए। ये खड़ गई थी भीजत तब से है। और मेहमान, तू तो मारा एकदम पूरा भीज गया। अरे अब का करी, तुझे ऐसे करे यहाँ बारिश। अरे यार मेहमान, तू खुदे वैसे आ गाड़ी रखे यार नहीं, ओकरे बाद कहा कि बियाह में गाड़ी चाही, आ दई दीन तो ओकरे बाद गाड़ी से आई नहीं पाया तू। अरे यार, बारिश में वहीं गिर पड़ जाए कहूँ तो। अरे गिर पर का आ जाते हैं यार, बारिश तो वहीं होए लाग, अगर लेहे होता गड़िया तो बढ़िया आए ना होता। अच्छा ही बतावा, और हाल चाल एकदम मस्त है ना? सब बढ़िया है एकदम। धान वान लगवा ले फिर? हाँ, लग गया धान अबकी। अबकी ज्यादा खेत हमका ना ज्यादा जोते बोए रहा ना। का? दूसरे दिन रहा दिया। अच्छा, अबकी दूसरे का अधिया दे दी रहा। चला ठीक है। अरे वाह, देखा वो बड़के जीजा आवत हैं। अरे कस हो साढ़ू, आई है का? आवा जीजा, आवा, आवा, बहुत जोर बारिश होत है, आवा। हाँ, भीज बहुत भीग गए यार, पानी में। और साढ़ू, जय राम। जय राम। और साढ़ू का और जीजा नमस्ते। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले और दीदी आई हो का? हाँ, खुश रह भैया, खुश। हाँ, और सब बढ़िया है। बैठ जा, बैठ जा। अरे भीग गा है यार, कैसे बैठी? अरे बैठ जा, देत ही कपड़ा उपड़ा बदले के, पहले बैठ जा। हाँ, लेकर टांगा फिर। हाँ, हाँ, लेवा का टांग देत ही। चला बैठा, हम आवत ही, तही टांग के, तब तो आस आओ बैठा। आओ साढ़ू भाई, तो बैठा। और साढ़ू, अबहीं ना आए का? हाँ, यही पनिया में आए हम हैं। पनिया में आया है? हाँ, बरसत रहा। अच्छा, ये इसका है ना, तुम पनिया में आए हैं। बिट्टी ना लिया गया का? बिट्टी गिर परिन, वहीं आवत रहे, फिर लौट गई घरे, कहीं हम ना जाबो। अब भला बतावा दीदी, इनका वो गिर गए ते लौटाए देहन रस्ते से, कम कम। अरे आए होते। यार, मतलब तहीं गिर गए ते यार तू, अच्छा ज्यादा लाग ओग तो नहीं? नहीं, लाग ना, लेकिन चल ना पावत रहिन। अरे वो ठीक हो जाए। अरे कहते भैया माई नहीं है का? अरे जैसे तोका लागता दीदी, पता ही न होए, माई गए हैं अपने हुआ, अपने भैया किया राखी बांधे। अच्छा, मामा के गए हैं। हाँ, अपने हुआ गए हैं। रुका, हम बर्तनों लेके आवत है, फिर बांधत है। चला ठीक है। और बताओ साढ़ू। और सब ठीक है का बा? ये सब कैसे है भैया? अरे सड़वानी उड़िया आया होते, ताई देख ले हम। का करे सड़वान के यार? अरे देख, साल में देखी मिलत है बहिन, अब कब देखे है? पर साल देखे रहे। इतना दिन नहीं देखा ना का हियाँ? अरे तो का हम ये बैठा रहे का? देखा तुमका। अरे यार, काहे तू दोनों जने यार जीजा, काहे जब आवत है, काहे झगड़ा करे लागत है आपस में? अरे हम अपन लिया के आए हैं तो दीदी का, अरे नहीं लिया के आए। अब तो तुझे ने समझा भाई। अरे अब उनके लग गोड़े में कहे लिया के आए, का करबा तू उनका? हम तो आए, हमको देख ले। अरे लाग ग्राम पानी धोए दे होते हैं। फिर वह मजाक करे। मजाक का करे यार तू, हम तो लात लेके चला आए, गिरत परत, अब तू नहीं ले आए पाया। अरे लाग गरा कहीं हम जाबे न करबे, का करी अब? तोका दुई चक्को मिल गया, हमको का मिला? साइकिल मिल गया है। अरे दुई चक्का का करी, बारिश होत रही, कहाँ निकाली तो वहीं। हाँ, चांटा लगी है ना? और का? तोरे टायर ना लग चांटा? नहीं, मोटर टायर ना लगा। हाँ, तू तो मुड़े दह गया है ना गोड़वा। अरे गोड़वा में कहाँ लाग, देखा यार। अरे यार, तू सब चुप रहा यार, का ऐसे आवत लड़ाई करते हैं यार, साढ़ू भागेगा। अरे यार, जब आप पूछत है गाड़ी के बता दे यार, तू सब घूम मत, तू यार जीजा हमरे ऊपर काहे आ गया था कि का आते हैं? अरे तो गाड़िया तू ही ना दे, यहाँ गिल्ला लेके आया जाया। जब तोहार शादी भय, तब थोड़ा पुराना जमाना रहा, जब इनका शादी भय, मॉडर्न जमाना में आ गया, तो इनका गाड़ी दीन, तोका साइकिल दीन तो रहे हैं। हाँ, तो वैसे हमारे मेहररुआ है पुराने जमाना वाली, अब तो नए जमाना वाली हो गई है। देखा जीजा, अब तू गड़बड़ बात बोलता ही, कौनो बात थोड़को आप हमरे दीदी के बारे में उल्टा सीधा ना बोला, तब तो कहा कि एकदम पसंद ही यहाँ है। ई का वो पुराने जमाना उमाना वाली बात करता है। हाँ, तो हमका नए जमाना में दे देना। का तोका दे दी, ये गड़िया ना दिन, बाकी सब तो देहे रहे, बेड अलमारी, सब कुछ तो देहे रहे हैं। का ओमा चक्का लगाया है का, जो चला? अरे तो यार भैया, बताए होता तोका जीजा गड़िया दे दे होए, बिना मतलब के बात करते। अब उनका, ओ मेहमान का, अब उनका ये बिना दिन, वो अब शादी करें तो है पहले भाई। हाँ, इनके भैया पैसा है ढेर के। फिर यार जीजा, पैसा वाली बात ना समझावा यार इनका। का साढ़ू भाई, एक तो का पहिन लेहे है ई सब? का भा है कपड़वा? कहाँ एक तकिया में भरे रहा का ई? अरे तकिया में ना, नवा सिया है, तोरे हो बढ़िया पहिन के आया है, हमका दिखावत है। अरे हमका लगा तकिया में भरे रहा ई शर्ट उल्ट, या बटनो ना बंद करे है गए। अरे हलबुली हलबुली बंद ना के पाए यार, तू साढ़ू भाई हमका बेइज्जती करते हैं हम आए तू। कहाँ बेइज्जती करते ही? नहीं, इंसल्ट अरे यार, तू सब चुप हो जा, जा यार, हम कब से बैठा है, देखत है, तू सब आपस में झगड़ा करता है। अरे, कबहू सही से रहबा करा, एक साल पे आया, एक तो जल्दी अउते नहीं। तो का करी, लड़ी न तो का करी? छोटवा रहता यार, तू ही चुप रहा यार, का है फालतू में बेइज्जती करता है यार? हम जने लड़ते हैं, तू पनियो नहीं पियावता हमका सब जने का। हम सही कहा था, हम तो साला बात बात में भूल गए कि इसको पनियो ले आके दे का दे। तेरी रुका, हम नलका से पानी लेके आवत हैं। हाँ, का झूरा पड़ गया तोर के ना? अरे नहीं, झूरा ना पड़ा है, आवत है लेके। जा फिर लेके आवा जल्दी। एक तो सबेरे साड़ी ढूंढत ढूंढत अबहीं मिली है दीदी खातिर। का सो, ए, रुका, रुका, रुका। का हुआ? कहाँ तू सबेरे से गायब हा? दीदी खातिर साड़ी ले आइ रहे हैं। अरे तो यार, हमका सबका ना बता सब पावत रहे हा। हम ओसे पूछत रहे यार, छोटका से, कहाँ गायब हो जाइए, तू पता है बाजार गया है, तू बाजार अबहीं की आवत है। हाँ, ऐसे गाँव में घूमत रहे हैं, तो चला गए बाजार। तोका सड़िए ना मिली के? अरे यार, साड़ी तो बढ़िया बेराए है, लेकिन ई बतावा, हाँ। इतना टाइम कैसे लगाए देहा तू? अरे सड़िए हेरत रहे, मिलते ना रहे को। चला सब आ गया, हम 1 मिनट में आवत है पानी लेके। चला। चला। कहो साढ़ू भाई, वो तो पनिया लावा गए, लौटे रह गए। हाँ यार, पनियो बंद हो गया, चलिए नहा बहरवा बैठ जाए। हाँ, चला भाई, भाई, बहुत गरमाता है ये। गरमाता हुआ है। पंखा संखा ना लगाए यहाँ सबे। चला। फरार तो होइए साढ़ू। हाँ, हाँ, एकदम बढ़िया। आवत के मार लीप देहन उनका, भेद देहन। अरे, जान रहन ना जाता है। हाँ। अंगोछो मार झुरा गया है भाई। जीजा नमस्ते। आओ भले यहाँ। नमस्ते हो। नमस्ते और? और सब बढ़िया है। कहाँ घूमत हा? दीदी के ना लिया है का दोनों जने अबकी बार? नाही, वह आज बाटिन। का हो? बिट्टी कहाँ गईन? ये नहीं, नहीं लिया क्या है? यार, उनके गोड़े में आज चोट लग गए। कैसे चोट लग गए? आवत रहिन, जल्दियान रहिन, गिर पइन छटक के। अच्छा। हुआँ हमरे दीदी की दवाई ना करा, हियाँ उठा के चला आया है। कैसे बोलता है यार तू? सही बोलता ही। ये चोट ना लागी है, दवाई करावे के पड़े। एकदम सही बोलता है तू। अरे हम आज से कब सही बोलते हैं। का सो? काहे बहरवा चलावत गया यार तू सब? अरे यार, हुआँ गरमात रहा, पंखा संखा लगवाए ना, ई बतावा। हाँ। तू तो कह रहा पानी पिए के लावा खातिर। अरे यार भैया, का बताई, पनिया उनिया पे दिहिन ना का है? के यहाँ जौन पनिया दे? अरे यार, वो असल में गए रहे पनिया ले आवे, लेकिन भूल गए, वह मिल गया हमारे भैया, बोझैया सार। एका सबेरे से गायब है भैया, जान ला। पूछे त कहत है गए रहे दीदी खाती साड़ी ले आवे। कहो, सबेरे से कौन साड़ी खरीद रहा है? यहाँ मिलते ना रही ही। चला पाई ये कि नहीं? यार, अच्छा, तू से चला जा घरा में, हम इनके रखिए बांध दे। काहे? हमरे रहे पे इंसल्टी हो सकता है। इंसल्टी नहीं, तू चला जाते हैं, तीनों यहाँ बैठ जाए ना, ये ठैया। उठ जा जीजा, 1 मिनट उठ जा बस। चला, हाँ, ठीक है। उठ जाते हैं। जा। तू है पावा हो। चला हो, अपने से चली जाए फिर। बांध ले, खा ले, जो पाए यहाँ। ऐसे बैठ जा तू, साढ़ू भाई। बैठ जा, बैठ जा, ऐसे, हाँ, सामने बैठ जा हो। बैठ जा, का खा लेबे, का निकल सुन लो बा। का हो, तुहन तो जने बना हुआ का है, कोई ने कहाँ गए? अरे वाह, आवत है, आवा यार, कहाँ गायब रहत है तू? बैठा। अरे, तो ये तो घूमते रहत हैं। ए, दिन भर रेंगत रहत हैं। अरे। अबहीं त कम से कम चुप रहा, तू कौन मार सही दीदी है? नहीं तो आए और के आए है? हाँ। अच्छा, चुप रहा, तो से एक दिन झगड़ा ही होत रहा जब देखी थी। चला, अच्छा, चला। चला, ठीक है, रखिए। ऐसे पकड़ा तो राखी बांध। हाँ। ले ले, बांध ले। लावा, बांध ली हम खुद है। बांध ले। या, या, गिरा। गिराई देता, इबने कहे तू जौन है। ढंग से राखियो, ढंग से पकड़े के सहूर ना आया है। ला, तब तक हम पकड़ देते ही। ले, बना पकड़ ले। दे दे, ला, बांध दे। ले। बस, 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 हाँ, हो गया। आज तो मुँह भर गया था सबका। का जीजा मजाक कर दे छे, तू ऐसे बोल जैसे मिठाई हम कभो न खाए हो। अरे, तू पकड़ ले, लोग बंद। ए दीदी, हमेशा जीजा काहे उल्टा सीधा बोलते रहा थिन जब देखा था। तू मुँह बंद करे रहा। अरे, बंद बा। ले हो, पन्नी ले ले, तू बहुत पन्नी बटोरत रहत है ना, ले ले। हम कहाँ पन्नी बटोरी थी यार? काहे कबाड़ी दुकान करे है का? अरे जब जब नेवता उता पड़त कतौ ना, तो जब शादी ब्याह है, जौन साड़ी उड़ी वाली पन्नी होत, ले ली है तुरंत। अच्छा। तो हमका अच्छा लागत है बरे। अरे। तो पन्नी लेथन कि ओमे जौन फोटो ये छपे को लेथन? अरे वह पन्निया नाही, उ रंगीन वाली पन्नी एक बात होती है, जैसे ले आया है। अच्छा। हाँ। अरे बनावत हा कि रसगुल्लो खाता हा? कहते दीदी, कौन मिठाइया अटई? ए, उहे रसगुल्ला लाए हो, कौन मिठाई? अरे, एक नंबर का। हम इनके दे दिया। नहीं, तीनों जने खा ले ना, बाँट के खावा जात है। हमका दीदी आधी द्या बस, हम खाइत ना ज्यादा। ये इन्हें क पसंद आए, इन्हें क द्या। ले, खाई। ले हो, आधी तू खाइ ले, हाँ। ले। ला, अपन हिस्सा त ले ले। कभी ये खावे? ना, तू खा, तोहरे बरे ले आए हैं। खाए ले। हम तो खाए ढेर। ए, दीदी के यार, उ दइ दे यार, सड़िया। आ हमार पैसवा? ले दीदी, साड़ी लेके आए हैं। पैसवा तो ना बाटे, हम तो असल में कमाबे नहीं करी, कहाँ देई? चला ठीक है, अगली दाई अउबू तो 500 रुपये दे। ले दीदी, हम लेके आए साड़ी। हाँ, देखा, छोटकवा लेके आए है, तू दुनो जने नहीं। अरे, ते कमात ही नहीं, ले आए, हम कौन कमाइत है? हमरो ड्यूटी लागे वाली है। ले, 100 रुपये ले, ले, ले। ले, 100 रुपये इनहू कमात ही, दइ देहेन, लेकिन हम ही ना कमाइत बस। ले, एक डिब्बो रख ले, ले, खाई ले। चला, ठीक है। का हो? तुसे इतना बड़ा हो, ये कमाते ना है? अरे यार, हम कमाई थी यार, नहीं ना कमाते हैं। हमें लग गया। एनहु कमात ही, एनहु कमात ही, हम ही ना कमाई थी यार। कमात रहे ने, इनकर कमाना छूट गया है। क्या करते रहे? लेबराना करते रहे का? हाँ, वो करते रहे ने। हम सब जाए थे ड्यूटी, इनकर रखन लेबराना। चला जीजा, और सब कुछ तो होइ गवा, तो बतावा फिर का खाब्या संझा में? अरे चोखा बना ला, बाटी बना लीन जाए। का जीजा, वह पुरनिया वाली बात करत है। अरे बढ़िया पनीर उनीर बतावा, ले आवा जाए। तब का पूछता हमसे, जौन मन का तौन खियावा हमका। कहो, तू पनीर लगबे? तब यार। हम तो सोचे कोहड़ा लगबे तू। का यार, तुमसे कोहड़ा लौकी की बात करते, आज चलो रात में तो कसम मुर्गा मछली खियाऊ।